अरे हमार बड़की जीजी, गाँव मोहल्ला मा हल्ला है कि बड़की जीजी चल बसिन। भला भय कहा तो जिंदा है। सही सुनियो रहा बहिनी, कहा बच गयन। सही गली मोहल्ला मा हल्ला है, हल्ला भा है। अरे दादा, वह हम्मै गिराए दिहिस, वह गोलगप्पा गिराए दिहिस हम्मै। तब का करे खाए लिहो जिज्जी गोलगप्पा, जब जानत रहियो जान लेवा है, तब कौन जरूरी रहा खाया बिना? अरे भौजी, कंट्रोल करे के रहा, कंट्रोल। अरे वही, अरे वही दादा, चैताराम के अम्मा आए रहीन, आ लुटावन बहू आए रहीन, आ लुटावन बहू के कौनो भौजाई आए रहीन, हमें लोग के लेके चार जनी रहीन, कहिन चलो जीजी बजारी चला जाए, चल चौराहा घर के सामान लावे का है। हम कहेन चलो दादा। गएन बजारी, जौन सौदा पानी लेके रहा तौन ले लुआए लिहन। हम कहेन चलो बहिनी, चलो पानी पी लेवा जाए, थकी गयन है। आ वहीं जौन लुटावन के भौजाई आए रहिन, वहीं कहिन अरे भौजी, चलो गोलगप्पा खावा जाए, हम गोलगप्पा खाबे। तो हम कहेन जवनिया खइहैं, चलो अपने पचन है खाई लेवा जाए। तब गयन गोलगप्पा के दुकानी। रे बपई, हमरे जीव का काल होई गए, वह गोलगप्पा। तब का भवा भौजी, आगे बताओ। तब का भवा रे बहिनी, वह पियजिया लिहिस खूब बड़का, अउ महीन महीन काटिस, अउ मटरिया मिलाइस, अउ बड़क के करछलवा लिहे रहा, वही से ई पवाली में पानी लिहे रहा, वही में ढुगुर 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 हिलाइस। अब फिर बहिनी निकालिस गोलगप्पा। तब का भय दीदी? बहिनी, तब उ दाबिन लुटावन के मेहरारू, वो चैतराम के अम्मा, अब ओकर भौजैया, कि अब का बताई, धई के घपा घप ढकेले रहीन। हम बोला पहिला खावा, कुछ नहीं जान परा, दूसरा खावा, कुछ नहीं जान परा। जब बहिनी तिसरका डारेन मुँहा मा, मुँहा खुले के खुले रहि गए। तब उ गोलगप्पा वाला जानिस कि ई का भय, लागत है कि एन्हे तीत लागी गए। तब उ फिर एक गोलगप्पा निकारिस, अब फोरिस, ओमा मीठ चटनी डारिस बपई, और तनी भर नमकीन डारिस बपई। अउ हम जानेन कि कुछ ठीक करे वाला दिस। अब एक वरियन तो फंसे रहा, दूसर के वरियन डाइ लिहन। अब बहिनी बोल तो जाए ना, अब छटपटाई आए वो चिल्लाई जैसे कच्ची मछरी दादा। तब का भय जीजी? तब सुनाओ, वहीं चार पाँच ठो मनई देखत रहे दादा। तब हमरे मन से दुख लगे, फोन किहिन बपई, आ हम्मै ठेला पर लादिन, और ढुगरे ढुगरे हाली हाली घर तक लाइन, और मन से दू हमरे डॉक्टर के लगे फोन लगाइन। ओ हड्डी गड़वा, नदी गड़वा, दहिजरा पुतवा। आ भौजी, तू भैया के सरापत लियो? अरे नाही रे फुलमतिया, सरापित है वह नदिया का गाड़ा डॉक्टरवा का। आइस बहिनी, निकारिस जौन बड़ी कै सुई, भरिस ओमा हमका जनी का, अउ धइके कोंच दिहिस दतवा मा, कहिस कि होई सुन्न के सुई। अरे बहिनी, तब निकारिस चिमटा सणसी बहिनी, उहाँ फराइस एत्तत बड़ा, अब ओमा घुरियस घुरियस के निकारिस गोलगप्पा के पपड़ी सेव, अउ पियाज मटर, हम्मे लाग कि अब न बचब हम। जब सुन्न के सुइया का असरवा खतम भा दादा, अरे ललका फुलमतिया बच्ची, हम्मे लाग कि अब ना बचब हम, केहन मरि गएन हो बपई। आ हमरे बनवरिया रोवे लाग, अरे हमार मोटकी ही, अब तू हमें छोड़ के चली गयू, अब हम का करब रे मोटकी। तब बहिनी मजे से हमरे होश आवा, हम कहन बनवरिया से कारण ना कर दे, अबहिन हम जियत हन। तब हमरे बनवरिया के जियरा म होश आवा कि हमार मोटकी जियत है। ये जीजी, जब जाने लू कि हमारी ये होई गए है, तो काहे गोलगप्पा खाए चली जालू? अगर हमें लेके साथे गइल होती जीजी, तो इतना परेशानी तोहे भोगही ना पड़ा होत। हम तुहे सही गलत के फर्क बतौते न, हाँ, तो तू चार मनई पाई जालू तो हमें भुलाई जालू। सलोनिया अतनी रोवत रही, ओका घर ही छोड़ के चली आएन है, टेम्पो पकड़न, भागत भागत चली आएन है। आ तू हमरे बारे में सोचबे नाई करेलू, हम तोरे बारे में तना सोचीला। अब से ललका दखिनहा का बिना लिए कहूँ ना जाब हम। अरे बहिनी, thank you, thank you ललका, हमरे बारे में इतना सोचियो। बहिनी लोगे, हमरे वीडियो का ज़्यादा से ज़्यादा लाइक किहो और चैनल सब्सक्राइब ना किहे होइयो तो अवधी यूपी कार्टून सब्सक्राइब कर दियो और अपने सखी सहेलर के लगे भी भेज दियो। ज़्यादा से ज़्यादा लाइक और सब्सक्राइब किहो और हमरे चैनल का प्यार दियो। धन्यवाद।